भूखी हो, ओकरे बाद ऊपर से देखी बा डंपे डंप, डंपे डंप खाए जाती हो। यही नियर भूखा रहे का मतलब निकरत है जब पेट भरा रहा है? अरे तो का बा बिटिया, भूखी बाटी, खाए लिहन फल फ्रूट हुए तो कवन गलती कइ दिहन बाटे? पूजा पाठ कइके आइन गए बाटी, अब देखते बाटी बूढ़ पुरनिया होई गए बाटी हम, हड्डी हमार केतना कमजोर होई गए बाटे। अब पूरा दिन वैसे उपासे रह जाबे, कुछ खा पियब नाई ना, तब पता लागी 2 साल बाद जाए के भगवान किहाँ तो दसे रोज में चली जाबे। अरे अम्मा, तभी तो और अच्छा बात बाटे ई, तू चली जाबू दसे दिन में तो। भूखी पियासी बाटी, नवरातन चलते है, एकरे बाद फिर दिवाली लागी, यही बीचे में कहूँ पुटुक जाबू ना, तो सीधे स्वर्ग के रास्ता देखबू अम्मा, स्वर्ग के। हाँ? अरे नाई, नाई, हमें स्वर्ग के रास्ता नाई देखे के बाटे, जानियो है, जाए के देखो वहीं स्वर्ग के रास्ता। अरे हमरे नाती पोता बाटे, उन्हन का बियाह हुआ देखबे कि हम चलब हुआँ स्वर्ग के रास्ता देखे। जवन बात कहत बाटियो कि हम चली जाई भगवान से मिले। अम्मा अपने तो कहत हियो, और एक दाई नाई, तू 4-5 साल से कहत चली आवत बाटियो कि 2 साल का मेहमान हई, 2 साल का मेहमान हई। अरे तहर 2 सलिया बीतत बाय कि नाई बीतत बाटे आखिरकार, आय? अरे ए अम्मा, ई कुल बतिया ई दिल पे ना लिहू अपनिया। मने बताओ, ई तुहसे मजाक मस्ती करित बाटे, कौनो बहरवा के आदमी मेहरारू से तो नाई करित है, कौनो भाई पटीदार महकी मेहरारू आई तो बैठ के उ कनवे भरी परिवार के प्रति। यही के नाते हम केहू के लगे बैठी तो नाई अम्मा, जौन कुछ मजाक मस्ती करे का हुआ था तुही से कई ली था। अरे ये बिटिया, तू हम्मे ना कब्बो आपन सासु ना समझू, एका समझू कि हमार महतारी हुए और हमेशा तुहे आपन बिटिया माने बाटी, हम पतोह नाई माने बाटी। जान पायु है, जवन कुछ रही अपने घर में बताओ बोलो, बाहरे वालन से कौनो मतलब ही ना रखो। जब जमाना ऐसन चलता है कि सब यह सोचत रहत है कौन मेर से घर बिलाए। लेकिन अम्मा, केहू केहू का ना ऐसन मेर सास मिल जाती, ऐसन मेर पतोह मिल जाती कि जिंदगिया नरक हो जात है पतोह के और सासो के। हाँ, सही कहत बाटे। अब गउँवे में देख लियो, मोटका के घरे, मोटका, मोटका के सास, ऐसन कौनो दिन नाई बीतत है जौने दिन उनके घर में झगड़ा ना हुए, बवाल ना हुए, रोज के रोज करकच ठना रहत है। लेकिन अम्मा, मानो चाहे ना मानो, भले तुहे बुरा लागे, मोटका और ललिका में नाई कमी है तनिको भर। सज्जिन कारण बाटी उनके बूढ़ा, सज्जिन कारण। ऐसन बूढ़ ना जिंदगी में केहू के ना दिए भगवान, हम तो मनाई दनाई है। अरे हे देखो, मोटका का बात करा जात रहा और मोटका आई गई। केतना लंबी उम्र है तोहर मोटका, केतना लंबी उम्र है। अरे अम्मा, लंबी उम्र तो हइये बा हमार, ओहमे कौनो शक करे वाली बात नाई बाटे। हाँ? अरे मोटका, बैठतिउ, खड़ी का बाटी वैसे, बैठो। तो और बताओ मोटका, का हाल चाल बाटे? घरे दुआरे सब कैसन है, ठीक ठाक बाटिन? बड़े दिन बाद तू हमरे घर की ओर घूमे टहरे आयु। काव घर के हाल बताई अम्मा, काव घर के हाल बताई? तू नाई जानत हिउ कि हमरे घरा का हाल का बाटे, काव चलत रहत है संझा सुबेरे, हैं? कब्बो कब्बो तो जियरा कहत है अम्मा कि घरा दुआरवा कुल छोड़ छाड़ के ना चली जाई सिवाने में और जिंदगी भर ना दिखाई पड़ी घर की ओर। अरे नाई बहिनी मोटका नाई, अरे भगवान आज अगर जो दुख दिहे है ना तो बिहान के सुखो दियत है छप्पर फाड़ के। अरे अम्मा, कौने बाती का सुख हो, कौने बाती कहिया सुख? जब से बियाह भय बाटे हमार, बियाह कहिया आयन बाटे अपने घरे ना, तब से ऐसा लागत बा कि जिंदगी हमार पूरा नरक बन के रह गए बा, नरक। ऐसन कौनो दिन नाई बीतत है अम्मा, ऐसन कौनो दिन नाई बीतत है कि जौने दिन झगड़ा कल्ला ना हुए, घरे करकच ना हुए। नवरातम लाग है, लेकिन डेली डेली संझा सुबेरे डहकच्चर मचा रहत है एकदम से। अरे का करबू बहिनी, अबहीं थोड़ी देर पहले ही हम हमार पतोहिया उहे तो बतुआवा जात रहा कि मने बताओ, मोटको बहिनी कहिया जीव के नरक बाटे, ललिको के जीव के नरक बाटे, जौन मेर कहिया करत ही उनके बूढ़ा उड़बैता ना कि का बतावे। ऐसन मेरी केहू कहिया भी सास नाई करिहे जौन मेर के वे करत ही। अरे अम्मा, हमार सास नाई हुए, डाइन हुए, डाइन एकदम सना। एका जान लियो अम्मा ना कि अगर जो कौनो चिजिया कहे जाए के हुआ है तो 20 चक्कर सोचे के पड़त है कि कही कि ना कही, कही कि ना कही, लास्ट में जाए के कहो और मुंह भर माटी खाए के चला आओ वापस। हो लियो बाती बात में है, जौने कामे से आए रहन, उ कमवे भुलाई गए हम। ई बात रहा ना अम्मा? अरे हाँ हाँ मोटका, बताओ बताओ का बात बाटे? अम्मा, पिछले सलिया नवरातम में माने रहन कि जब अगले साल नवरातम लागी तो 2000 रुपया का हार चढ़ाइब हम माता जी के। तो नवरातमो आई गया है और 2-3-4 दिन बीती गए बा, तो वह सोचत रहन कि हम चल के चढ़ाई देई। हाँ? लागत बाटे मोटका पैसा कौड़ी मांगे आए बाटे का। तो अपने मनसेरू के लगा फोन लगाए रहन, कहन उनसे कि ऐसा ऐसा बात बाटे, माने वाने रहन और 2000 रुपया का हार चढ़ावे के बाटे, तो काव कहा था, कहिन अरे धर्म का बात बाटे और बाटी। तो जाओ तू अपन पैसा कौड़ी लइके हार वार बनवाए के आओ, और ऐसे हमरे पतोहियो का बलाए ले जाई हो, अपन दर्शन वर्शन कइ लिही, पूजा पाठ कइ लिही। हाँ अम्मा, ठीक है कहो तू, तो ठीक बा, जाई हम निकलवाए लाई पैसवा, और ऐसे बजरिया वहाँ से हार वार बनवाई लेबे, तब तक कह दियो तैयार रहा ये। हाँ हाँ मोटका, ठीक बाटे, ठीक है, मैंने तैयार राखी बा, हाँ। लेकिन अम्मा, मोटका जतना सुताए बाटी ना, वो उतना ही खतरनाक बूढ़ पाए बाटी, उतना ही खतरनाक बूढ़। का करबू बिटिया, सब भगवाने के लीला है, भगवाने के लीला सब है। भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा कन्या नाम तुम्हारा क्या है, भक्तों ने पूछा कन्या नाम तुम्हारा क्या है, शेरा वाली नाम बता गई रे एक छोटी सी कन्या, शेरा वाली नाम बता गई रे एक छोटी सी कन्या। अरे ए सखी, गाना बजाना तो होबे करी, यह कहत रहन कि नवरत्नमो 3-4 दिन बीत गए बाटे, चलती देखि आवा जाता है माता जी के स्थान पे, परदहवा उरदहवा भीड़ बहुत लागत है, तो आज चला जा देखे ओखे। अरे गांव जवार के आदमी, मेहरारू, लड़के, बिटिया सब अउते हैं, तोहर ही दुई लोग का कमी है। चले जाओ, चले जाओ, आज देखि आओ। का बा मोटका, का काम बाटे, का वैसे खड़ी बाटे हो? बताओ, जौन काम हो बोलो। अम्मा हो, पिछले सलिया हम माने रहन कि माता जी के स्थान पर जाए के 2000 रुपया का हार चढ़ाई बबकी, नवरातन जब लागी तो। नवरातन लाग गवा बाटे, 4-5 दिन बीती गवा बाटे, तो वह 2000 रुपया कहिया मलवा चढ़ावे करा हरवा। अरे तो माने दाने रही तू ना, तो जाए के चढ़ावे में हमसे का बतावत बाटे हो? अरे तो अम्मा पैसा चाहत रहा, पैसवा देबू तबे तो जावे चढ़ावे कि वैसे चली जावे छुच्छे हाथे झूरे। मने तू माने दाने रहियो तो हमसे पूछ के माने दाने रहियो, और हम रुपया गाड़ के रखे बाटी कि तुहे दी 2000 रुपया तब तू जाबू दुर्गा जी के स्थान पे हियाँ हार माला चढ़ावे। ए बूढ़ा, कलुआ के बप्पा के लगे फोन लगाए कहिया 2000 रुपया तोरे खतवा में लगवाए बाटी हम, उहे पैसा मांगित बाटे, और तुमसे हम फालतू पैसा नहीं मांगित है, ठीक है? हमरे खाता में रुपया उपया नहीं आया है, एका जान लियो तू, समझ पाई बाटे? और फालतू महिया हमरे लगे आए के दिमाग ना लगाओ, झूठे झूठ ना बोलो। अरे ए अम्मा ए, काहे झूठ बोलत बाटे? अरे भाभी सही कहत बा, भैया हमरहू लगा लगाए रहा फोन, कहत रहा कि जाए कहिया 2000 रुपया निकलवाए दिहे अम्मा से ना, और भाभी के अपने दे दिहे, तो हमें झूठ बोले वाली बात कहाँ से बाटे? देखो बूढ़ा, अपना खाए खत्ती नहीं मांगित है, ना अपना उड़ावे खत्ती मांगित बा। अरे माने दाने रहन और माता जी के स्थान पर चढ़ावे के बाटे, ओका खत्ती मांगित है, जान पाई है? अब यहू खत्ती तोहरे पैसा ना निकरई, तो लालत है ऐसन जिंदगी पे, लालत है ऐसन जिंदगी पे। अरे ए मोटकी, बहुत ज्यादा ते बोले लाग बाटे। अब ये चक्कर का ही दिन बाटे कि हमरे अकाउंटे में पैसा कौड़ी नहीं आ है, तो तोरे समझ में नहीं आवत है। आय, ये का बतावत है? का तोका लागत है हम झूठ बोलित है? ए सखी, दई डारो, दई डारो, अगर जो पैसा कौड़ी आया हुआ तो। अरे दीन धर्म का बात बाटे, माता जी के स्थान पर लेके जाए के बा चढ़ावे, दई दियो। तू तो चुप्पे मारे बैठी रहो बहिनी, जब नहीं आया पैसा कौड़ी तो कहाँ से ना लाए के दई दिए हम? आय, तू ही बताओ कहाँ से ना लाए के दई दिए हम? अरे बूढ़ा, ये मेर झूठ ना बोलो, नवरातन चलत बाटे ना, पाप लागी पाप, समझ पाई बाटे? अरे तुम्हें पैसा ना दिए के हुआ तो ना दियो, साफे साफ कहो ना कि हम नहीं देबे। ई कौन बहाना बनावत बाटे कि पैसा नहीं आया है, पैसा नहीं आया है? मने बेटउआ तहार झूठ बोली कि मर्दा हमार झूठ बोली? बोलो। पता नहीं भगवानो कान कौने जन्म का बदला लेत बाटे हमसे कि ऐसन मेर सास ना हमरे गले बांध दिन बाटे कि ना तो सही से ना सोत बने, ना तो सही से ना उठत बने, ना सही से खात बने, ना सही से पियत बने, ना सही से चलत बने, ना सही से ना कुछ। एकदम मार के जिंदगी चौपट कर दिए बाटी हमार सास हुए कि ससल्ली हुए। ए, काव तोहरे सब चिल्लगोहर मचाए हो, हैं? काव चिल्लगोहर मचाए बाटो? मार के संझा सुबेरे करकस सारे कहिया जिंदगी एकदम से ना खट्टा बना के रख दिए बाटे। अरे सुकून से 2 मिनट घरा रुक जाओ ना, तो बहुत बड़ी बात बाटे यह समय। तोहरे सब यह मेरे कह डारे हो। गांव समाज वालन कहिया तमाशा दिखाओ, करकच दिखाओ, संझा सुबेरे करकच ठाने रहत हो। अरे यक्को टाइम तो सुकून से ना बैठ कहिया साथे बोल बतुआई लो सब जने। आय, कौने जन्म कहिया दुश्मनी अच्छा अदा करत हो, आय, घर ही महिया सब जने। अच्छा बाबू, तू ही बताओ, हम करी तो करी काओ? आय, हम कलुआ के बप्पा से ना फोन लगाए कहन, कहन कि पिछले साल हम माने रहन नवरातन में चढ़ाई माला 2000 रुपया कहिया हार, तो यह बतिया बताएन उनसे, तो कहिन ठीक बा, अम्मा के खाता में 2000 रुपया लगाए दीत बा, हम जाए के निकरवाई लियो और जाए के चढ़ाए आयो। और यह बतिया आए के अम्मा से कही तो कहा थी कि हमरे खाता में पैसे नहीं आया है, और वह कहा थी हम लगाए दिहन बाटे। अरे ए मोटका, निरहुआ पैसा लगाए दिए बाटे, ओकर टेंशन ना लियो तू। ये नहीं के ढेर पता नहीं का निकाम नाटक नौटंकी आवत बाटे कि ये निकार के नाई देत बाटी। बहुत ज्यादा एकदम सुनाइया है ना, जीव कचुआए दिए बाटी अब। अब बताओ अम्मा तो, अब बताओ तो, बबुओ कहत बाटे कि पैसा लगाए दिए हैं, कैसे तू कहत बाटे कि पैसा नहीं लगाए हैं, कैसे कहत हो तू? तब मने तू हमसे झगड़ा करबू, लड़बू? तब से एकदम से मार के यहाँ तू तू मैं मैं, तू तू मैं मैं लगाए बाटियो। मने अकाउंटवा हमार हुआ, खतवा हमार हुआ, हम जानब पैसा आया बाटे कि ना आया है कि तू दूसर जानी? हे अम्मा, नवरातन चलत है, यह मेर झूठ ना बोलो। तुम्हें पैसवा खाए के हुआ तो खाए लियो, जान पाई हो रखे के हुआ रख लियो। हमें पापई तो लागी, नाई चढ़ाई माता जी के हरवा तो पापई लागी। अरे सही लिया भाई, यह मेर तुमसे झगड़ा कल्ला करे से बेहतर है कि हम थोड़े का पाप सही ली। लेकिन ई 9 दिन तक दुर्गा जी के स्थाने पे जाए के हम यह मनाइब कि ए माता रानी, इनके जैसन सास ई केहू के ना दिहो, नहीं जिंदगी नाश होई जाई, इनके जैसन सास जेका मिल गए तो। अरे हाँ, हाँ, चलो, तोहरे जैसन ना 75 जनी आई, हमें टूटे वाली, सरापे वाली, सराप दिए वाली, लेकिन आज उड़बैता ऐसे के ऐसे बाटी, वैसे रही है, समझ पाई है? अला हइये बा अम्मा, जवन चिजिया आज तू हमरे सथवा किहू है, जैसन किहू है ना, शायद बाद में हमरे हुआ केहू करी वरी नाई, लेकिन चलो ठीक है, जवन करी हुआ कुलिये भगवान देखत बाटे, उनके घर देर है, अंधेर नाई है। अरे ए मोटका, तू टेंशन फिकर ना लियो हो, हम जाए के निकार के लाए के दीत बा अपने खाता वहाँ से 2000 रुपया, और जाओ तू चढ़ाए के आओ, चढ़ाए के आओ माता जी के स्थान पर, यह मेर थोड़ी हुआ था। तो भैया बाबू बहिनी, आप लोग कमेंट करके बतावा जाए केकरे केकरे घर के सास यह मेर के करत हैं। तो वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है वहू के प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।